दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो, ए दुलहिन, दौरि आवा, बड़ी जोर पीरा उठी है, दौरि आवा बहिनी। हाँ, हे रमवा, यह दर्द ले तो मारी दे तो अच्छा है, जियरे लैला, अभी बर्दाश्त ना न पीरा बिथा, बहुत तकलीफ मा ही हम। वास्तव बहुत टपर टपर जबान चलत है बूढ़ा के, हमरे बुढ़ंचा के। जब पिराए लागत है तो दुलहिन दुलहिन करत ही। पुतवा का अगवा तो बहुत कमी हमरे में काढ़त ही। अब बुलाए ले ना अपने पुतवा का। पुतवा या तो नौकरिए कैले, या तो बूढ़ा का देख ले। चली देखी बहिनी, का भवा, ई बुढ़ापा तो हमरा आवे क है। बेटउआ एक ठो राम हमहू के देहे यहाँ। कहूँ हमरा पतोहिया ना सुने तो का होए? एहलिए हमें सुनि लेक चाही। चली देखी। अरे बहिनी, जियरा निकल जाए त अइबू। हाँ, हाँ, हाय राम। आई गए अम्मा, का होइगा? अरे तनी डॉक्टरवा का फोन करा। भैया कह रहे हैं जब दर्दवा उठे तो डॉक्टर का बुलाए के सुइया ग्लूकोजवा चढ़वाए लियो। अब जैसे सब जात है वैसे यहौ जाए। का बताई, जा तनी के कई के आवा, फोनवा कई दे। चले आवा, डॉक्टर कह रहे हैं एक मिस कॉल मार दइहैं तो हम चले अउबे क्लिनिक के पाही। तो हे मोर बहिनी, कई दा बनाए बर्दाश्त होता है, सबेरे से कोशिश करत रहे, जब आवत 1000, 2500, 1500 लग जात है, बच जाता है लेकिन ना बचे, ना बचे। कई दा। अच्छा रुका, करी थे। हमरे भतार कुल कमाई बूढ़ा के इलाजन में हमें लागत है लाग जाए। कबो न पहिरे ओढ़े के सुख जानब, न कबो पहिरब ओढ़ब। लाओ कई दे, जियत माछी नाई लीलत बनत। यस कही का दुआरे दर्द मनाई पड़ा देख मिलते। हेलो, हाँ डॉक्टर साहब, लुटावन खिया से बोलते हैं, उनके वाइफ। हाँ, हाँ, चले आओ अम्मा के हमरे दर्द उठ गया है, तो सुई ग्लूकोज जवन हुआ लगाई दिया आई के। बहिनी कही देव दर्द के दवाई लेहे आई हैं, एक्को गोली ना आई ना, कुली खाई लेहन, एक एक घंटा दो दो घंटा पर कई ठी खाई लेहन। पेटवा झरे लाग है, बहुत गर्मी है, कही दू पेटवा झरे के दवाई लेहे आई हैं। भैया आए ड्यूटी से तो कब जाए कब लाए, बार बार हमरे भैया के दौड़े के परत है, रुपया खर्च होत, हमार छाती फाटत है। हाँ डॉक्टर साहब, एक चीज और, दर्द के दवाई चुकी गया है, वह ले आया, और अम्मा के वह दस्त के दवाई ले आया, दवाई ज्यादा खाई ली, वैसे टट्टी आवत ही बहुत तमाम, तो वहू का ले आया। जल्दी चले आओ, बर्दाश्त नहीं कर पावत ही। हाँ ठीक है। ए अम्मा, अइहे यहीं अपन ग्लूकोज लगवाए लिहो, सुई लगवाए लिहो, हम जाई खबवा बनाए ले, नहीं बउआ आवत होइहें भुखान पियासा। हाँ, हाँ, जाओ बनाए लियो, जाओ बनाए लियो बच्चा। फोनवा कह दो, यह तरह बहुत है, बहुत है ये है। कुल नोट एनहीं के इलाज में जात है। बटौनू लइहें, कुल तनख्वाह एनहीं के दई देत हैं, आपन उड़ावत यहाँ। हियाँ हमरे नाय है दुअन्नी धइले। अरे कब्बो जीव कहत है कि हमहू नैहरे में गड्डी लइके जाई, वहाँ हमहू खर्च करी। हमार भौजाई लोग तमाम रुपया खर्च करत ही अपने अपने नैहरे जाए, भाई लोग वनहू का दियत है, लेकिन इनका एक ठो बेटवा है, कुल एनहीं का दियत है। हैं नहीं तो हमार तो जनम के जानो अधिकार ना रहे, कबो चली जाई बनाई खवाई दे, जवन कर्म में लइके उतरी। आह, हाय, हाय मोरे राम, हाय, पथरी का दर्द बहुत है। 3 महीना ऑपरेशन का होइगा है, 3 महीना से करावे करावे है, रुपया नाई जुहात ही। हमार भैया अकेले कमवैया, केतना कई डारे। इतनी तबीयत खराब ही बहिनी तोहार, तो काहे ना अस्पतलवा का देखउतू? काहे घर मा रहा? अस नाई कलझा जात है। अरे दवाई पानी ले ले, ठीक होइ जाए। हमें ना देखू केतरी तबीयत खराब रही, हमार बेटउआ लइके गा देखाए लावा, ठीक होइ गए तब से। और तुम्हें देखत है यार, तीसरा चौथा महीना आए, इतना इतना दर्द तोहरे पथरी के हुआ था, लेकिन देखावे ना जातू। एस कैसे चले? आ ये उमेर मा भूखी पियासी दो दो दिन ना खाती है, काल का ना चल फिर पउबो, तो के उठाए, के लइके जाए आए? क्योंकि इतना टाइम आजकल ना आया है कि तोका उठाए बैठाए टट्टी पेशाब कराए, चार पैसा काम सब करत हैं। अब पतोहन के बस का रहिन न गए, बेटवे अब ना नौकरी करे तो कहाँ से काम चले? कहत तो सही नहीं यहाँ, अब नाई झेला जात है, बहुत झेली लेहन, बड़ा तकलीफ है। पथरिया का दर्दवा उठत है तो लोट पोट होइ जाई थी, नाई बर्दाश्त होत है। लेकिन एक बात यह है, कैसे करी, बिना रुपयवो का तो कुछ ना होत है। आजकल सरकारी में तो जनती नहीं है, नंबरे ना आवत, और प्राइवेट में जा तो रुपया लागत है। अब भैया का तनख्वाहिया मिले वाली है, मिल जाए तो जाए देखावे। 2-3 महीना से बड़ी खर्चा उनके जीव का रही। अब की कहे यहाँ मिल जाए तो देखाइए। अबे तो तनख्वाह मिले मा ज्यादा टेम है। एक काम करा, कहूँ से उधार पानी ले ला और इलाज कराए ला अपन। नहीं, हमरे भैया का तनख्वाह 2 दिन मिलत है, एक 20 का, एक जाए के 5 तारीख का, 15-15 दिन के उनका मिलत है। उनके दुई सैलरी आवत है, कमवा तो दुई करत है ना, एक नौकरिया के 20 का आवत है, एक नौकरिया के 5 का आवत है। का करबू बहिनी, बेटउआ तो इतनी मेहनत करता है, मुला जब अँटै बटै तब आजकल के महंगाई में बड़ी प्रॉब्लम चलत है। का बताई, हमरे 2 महीना का पैसा इकट्ठा किहे हैं, 3 महीना के एक्को रुपया घर में नाई लगाए, कहे घर के नून तेल कुल खा पिया, और जवन अँटै जुरै वही में रहा, तब हमार कहूँ ऑपरेशन करवाए पाए हैं हमार भैया। वह हाल सबके है, जय दिन जिया तय दिन सिया, बस वह हाल है। का कह सकी थी, चलत ही देखी थी का होत है का नाय, लेकिन हम तो यह कहबे कि अब देखाए ला, नाय कौनो दिन ज्यादा दर्द होए तो बहुत ज्यादा लम्बे खिंच जाबू, बहुत तबीयत तोहार खराब होइ जाए बहिनी, और फिर नाय बोए जामे सकत मनई। वह तो अब देखा आवे भैया का कहत हैं, आजे मिले ख तनखहिया, देखा पाए हाँ कि नाय पाए हाँ। अच्छा हम चलत ही, जस होए तोहार तबीयत तस बतायो, तो इनमें जीव लटका रहा। आज दसन दिन से यह सोचत रहन कि जाई देखी लुटावन के अम्मा का हाल है, कसी है तबीयत। अब देखत यह मर्दे हइये नाई है तोहार, बेटवन के सहारे यहाँ। ई तो कहा तोहार बेटउआ नीक है, पतोहियन का नाय सुनते। आ नाय पतोहिया के जे कहीं सुनत है ना, जाना नरक कइ देत है। हमरे खुद तीन बार कचर भय है ऑपरेशन के भर मा, लेकिन हमार बेटवा नाय सुनिस एक्को, एक्को बात ही नाय सुनी। उनका कहिस महतारी यही, वह अतरा दिन पाली पोसी, 9 महीना लेहे रही पेटे मा। हम उनके ताय हम नाय कह सकित, हम खेत बेचे पर ये बेच दिया भाई। हमरे सुनते तो नाय कोही के खैर, लेकिन अब जनतिन यहाँ कि वनहु का राखे के घर में हमहू के रहे के तो दुश्मनियो नाय करा चाहत। जवन होए देखा जाए, कहे तो वहाँ भैया हमार। अच्छा तो चलित है हमार, जस होए तस बतायो। का करें भैया हमार, अकेले केतना कई डारे। खेती बारी है वही, गेहूँ दवाए, पिटाए, सब यही सब मा लाग रहा। दुनियन के खर्चा जतरा पावत हैं, वसे कहीं ज्यादा खर्चा। एक खंधा घर बनवाए रहे, ओकर लंटर डराए रहे, ओकर कुछ पैसा बाकी रहा, सालन से भरनी भरत हाँ। अब कौनो मेर जाए के भरी पाए हैं। बहुत दिक्कत यह है, का बताई। केस हाल है माई, कैसे तबीयत है? दर्दवा शांति भा कि नाय? हम डॉक्टर का पठाई दे रहे कि ग्लूकोज लगाए के इंजेक्शन लगाए दे अम्मा के, दर्दवा शांति हो जाए। बस भैया, जतनी देर दर्दवा का दवैया का असरवा रहत है, उतरे देर ये दर्दवा शांति रहत है, फिर उठ जात है। अब वही दवैया खाए के बैठे हैं दोबारा से, कहें जब दर्द होए तो दवाई खाए लेवा किहो। कब तक ऐसे चले, समझ ना आवत है। अब नाई बर्दाश्त होत है लाल, आज तो हम रात भर भुइयां लोटेन हैं। अम्मा हो, डॉक्टर ना ऑपरेशन लिखे हैं, हमहू इंतजाम करत ही। अब कुछ पैसा आज मिल गया है, कुछ एक जने का दिहे रहन, उनहू से कहे ही, और कुछ दीदी से उधार ले लेबे, तोहार ऑपरेशन कराए देबे प्राइवेट में। सरकारी में बहुत दिक्कत यह है अम्मा, यही लिए लेट करत रहन, लेकिन अब तोहार दर्द ना है, सही मिलता है तो करे इनके परे हमें। निमा होए काटू, जब तनख्वाह मिलत है, तो सीधे माई के लगे जात है। और जब खाए क होए तो सीधे घर मा अइहैं। कब से आशा लखत यही अंगने में बैठी कि आइ जाए तो कुछ मांग लेई 16-12 आना हमहू। नाहीं तो जब तनख्वाह मिली है तो माई का पोसे पहुँचा हाँ। छिंदी खाएन का, हम जैसे कोई हइये न होई। कबो जिंदगी मेहरारू लड़का का नाहीं होत है। अब वो बूढ़ा बस त मरत यहाँ दर्द से, और रुपयवा धरे के ताईं टन टन होइ जात ही, है नहीं तो। जा खाए पी ला भैया, जा खाए पी ला, आराम करा, फिर बात बात कइ लेहा कैसे होए, कराई दे छुट्टी बाई। भगवान का जानी कहाँ से बुढ़ापे में तना रुपया हमरे ऊपर खर्च करावत हैं। अरे, एक रोटी एक धोती काम रहा, ई बिना मतलब का बीमारी होइ गई, ना पिरात होत है तो हम बर्दाश्त करत जाइत। मरइन के तो है, अब का जी के करबे हम। ई कवन मेर बात करत यहाँ अम्मा तू? ऐसी बात ना करा करा, जीव दुखी करे वाली। हम सब करबे, सब होइ जाए तोहार, परेशान ना हुआ। आय ना, उनके ताई बड़ा दर्द होत माई कहते। हियाँ मरत रही त नाई पूछते मुँहे से बात। माई बिना त करेजवे हिल जात है। वह जिए 100 साल, हमरे सब जी के का करबे? हैं, नहीं तो। अच्छा तो अम्मा, लेव ई 25,000 रुपया रखो, इहे तनख्वाही का है, और काल 10,000 एक जने और देंगे, तो काल चलब तुका भर्ती कराए देब, और जीजो से बात कैली, 10-5 हजार अगर दे सकें तो वो, तो तोहार पूरा ट्रीटमेंट होइ जाए। 30,000 रुपया तक का कहे हाँ, 10-5 हजार फालतू लइके चले के चाही अस्पताल में, फ्री में नाई करते हैं, सारेन बहुत लूटत हैं। कुली दई दिहिस, निमहुर काटा ई नाय कि हुआँ से 500 दई दिए हमका, 1 रुपया ना, कुली माई के नाम पे हाथे धरत है तनख्वाह लाइके। इतना बड़ा कलयुग माई सरवन कुमार भा है, हम हियाँ केवल बर्तन चौका करी। खैर बूढ़ा दवाई देत ही जौन चीजिया चाही थी, लेकिन का हमार जीव ना कहत कि नोटे गड्डी धरी रही। कुछ ना कुछ तो हमें करे के पड़े, तबे ई रुपया हमें मिले का शुरू हुए। ए भैया, लइजा दुलहिन का दइदा धई दे। और हमार तर तबीयत नाई ठीक रहत है, अब हम का करबे पैसा धई के? ए आपो लइजा धइला, हमार जानता है ना कब बीमार पड़ जाई थी तेज, कुछ पता नाई ना। अरे लइजा धरा जहाँ धरा थू, चबिया से लगाई दिहू, चबिया ना होए, जब तबीयत खराब होए, हम्मै दई दिहू, हम आपन जवन ले दे के होए खर्च करबे। अब तोहरे रहते दुलहिन का का मतलब बा? इनके दुलहिन के का ना मतलब, वह कब्बो मरबे न करे तो दुलहिन कब्बो धरे इनके ना पावे। ऐसे जीव तरसते रह जात है कि मर्द रुपया एक गड्डी दिए, लइ जाई हमार से का नोट खैंची, लेकिन ऐसे हमें लागत तरस के मर जा बूढ़ा, ना कब्बो मरिहे ना कब्बो हम धरे के पउबे। अच्छा लावा भैया, जा तू खा पिए, हम धे आई। का हो, कुछ बनाई बनाए हो? भूख लागी है, कुछ दे खाई पी। हमार हड्डी खाइला, नटवा तो हरिया पकड़ाया आया। कुछ कहू? ना, ना, कुछ ना कहेन, तू चला हाथ गोड़ धो, हम आवत ही। तनी अचार निकाल लाई कोठरिया में से। हमहू आज देखे ले आत ही, बूढ़ा कहाँ धरा थी नोट। अब ऐसा कांड करब ना कि बेटउआ खुदे दिया बंद कइ दे, ना यही धरिहैं ना हम ही धरब। हमरे छाती पर सांप लुआटत है जब ये हमरे मर्द कमाई धरत ही तब, है नहीं तब। धरा बूढ़ा धरा, हमहू अगर अपने बाप के बिटिया हुआ तो तोहार पैसा धराऊ छोड़ब। देख लेहन हमहू, कहाँ ये धरा थी कुंजी, कहाँ धरा थी, कहाँ धरा थी ताला। का हो, केस चले आए? चला खबवा पनिया देई, खा पिया। हियाँ का करता है? यह तो हम तोहसे पूछा चाही थी कि हमका घर में पठे के तू कहाँ चली गई एतनी देर? हमरे भूख लाग गया है, तुका हमरे पीछे आवे के चाही या माई के पीछे जाए के चाही? माई से पूछे ना गए रहन, अचार ले आए रहन, लेकिन भुलाए गए कि वह कोठरिया में अचारवा ना, कोठरिया, यही कोठरिया में लाइके धइ ले, चला। बात कराई थे दीदी, या काकी यहाँ ले बात करा। ए काकी बोलो, दीदी बात करिहैं तोसे। भौजी फोनवे ना उठावत यहाँ घरा में। हाँ बिटिया, हेलो। का माई, का हाल है? हाल बड़ा खराब बा बिटिया, का बताई तुम्हें। आज तीन रोज से पथरी के दर्द उठत है, भैया डॉक्टर का बुलावत है, ग्लूकोज चढ़त है, सुई लगाए के डॉक्टर चले जात हैं, दर्द का दवाई दे के। कौनो मेर खाए खाए के गुजारा होत है। ऐसे 3 महीनवा होइगा दर्दवा के, लेकिन 3 दिन का दर्दवा नाहीं बर्दाश्त होत है। लोट पोट होइ जाई थी मोर बच्चा, बहुत तकलीफ है हमें, का बताई। अच्छा अम्मा, तो काहे ऑपरेशनवा का लिखे रहे डॉक्टरवा, तो काहे ना कराए लेतू? अतना लेट काहे करत या? भैया रुपया पैसा के इंतजाम करत हाँ, अब रुपया के इंतजाम होइ जाए तो कहत रहे कराए देब, परव का कहत रहे ऑपरेशन कराए देब, काल संझा भर्ती कराए देबे। अबहीं जानती है गेहूँ वहूँ का दवाई रही, होली रही, हेन तेन दुनियन का त्योहार रहा। अबहीं तक भैया 6 महीना से छुट्टी ना पाए, जौन घर बनवाए रहे ओकर कर्जा पानी रहा ओका देह लेहे, घर में एको रुपया ना रही। आज तनख्वाह पाए हैं तो कहत हैं कि चला देखाए दे, केहू 10,000 लेहे रहा, ओकरे एक्सीडेंट होइ गया रहा, तो वह पैसवा आए बा, जानो काले मिल जाए, यही ता टाल करत हाँ। अब का बताई, बहुत दिक्कत चलती है भाई बहिनी। कहत रहे कुछ जीजा से लेके पड़ जाए, 30,000 तक का डॉक्टर है कहे यहाँ, तो 35-40 हाथे में रहे तब लागी। सरकारी में जनती नहीं है बहिनी, दिक्कत यह है। 10-20 हजार के तो कौनो दिक्कत ना है अम्मा, वह दइहें, दइहें ना भैया, कह दू हमें फोन कर लेहें, हम उनका पेटीएम कर देब या फोन पे कर देब। पैसा कौनो उनाए किल्लत यह है, तू जा अपन ऑपरेशन करावा, जवन होए हम देवा, हम लगाए देबे। लाओ अम्मा से पैसवा लइके जाई, जमा कई दे कुछ पैसवा, और हुआँ नंबर लेके परे अस्पतलिया मा, तब होए परव का। ए अम्मा, लाओ रुपयवा दई दे, जाई हम अस्पतलिया मा जमा कइके नंबर लइ लेई कुछ परव के ताईं। नाहीं डॉक्टर बाहर से आवत हैं, जब मरीज ज्यादा रहत तब नाहीं मिलते नंबर, फिर ना होइ पाए, हम दुइये रोज का छुट्टियो लिही। अच्छा ठीक है बिटिया, रखा फोन, जाई भैया का पैसा दे दी। अब कहाँ जाता है जी? हैं? कौनो टहले जाता? कहाँ जात ही? टोकत रहत ही हर घड़ी, जब देखा जब मुँह बनाए बिलार यस, हमरे समझ में ना आवत इनके। अतरा टोका टाकी काहे करत ही? हैं नहीं तो। जात ही अम्मा का ऑपरेशन का पैसा जमा करे। पैसवा लावे अम्मा, ले जाई दई दी, जब परव का अपॉइंटमेंट मिल जाए। अब देखाई देई उनका। हम कुछ रोकत ना है, जाओ कराओ, लेकिन जब रुपयवा पउबे तब तो करउबे। मतलब हम समझे ना। अबे सबेरवा लायक रुपयवा देहेन अम्मा का, तो तबे तो मांगत ही, या कहूँ अलग से मांगत ही? जब देहे ही तो कहाँ चला गा रुपयवा? मने हम ना कुछ कहत ही बस। काव कहा चाहत हूँ, साफ साफ कहा। अरे अम्मा चाहती ना तबे के पहिले ऑपरेशन होइ जात है, लेकिन जतना रुपया आवत है कुल ही रुपया अम्मा बच्ची खिया कहूँ जंजीर बनाए देत ही, कहूँ झुमका बनवाए देत ही, तुका 10-5 हजार का हिसाब दई के कुल बचाए बचाए वनही का देत ही। पक्का है, अबहीं काल्हिन दीदी 20,000 रुपया मांगत रही, अब आजे तू देहे है, होइ सकत पहुँचवाए न दे होए केहू के हाथे तो। तू आपन जबान बंद रखा, हम जतरा देइत हम ओकर हिसाब जानी थी, केतरा देइ केतरा लेहन, एका ना दिमाग खराब करा कर। अरे हम तो चुप्पे ही, हमें का मतलब है। ला अम्मा रुपया दे जाई जल्दी, ना देर हो जाए तो लौटे में देर होए। अब मजा आए, रुपया तो हम सरकाए दिहे ही, इल्जाम इनके बिटिया के ऊपर लगाए दे। ए हमार भैया काव कही, हम रुपयवा वहीं डरमवा में धई के आएन है ताला लगाई के। कुंजिया वहीं धया रहन, तब से तो हम बहरवे बैठी ही। रुपयवा तो हमें एक्कौ नाई ना, तलवा लाग है। पता ना का होई गए, उलटी पलटी सब हेरन तब्बो नाई पावत ही। काव बहाना ना करा रुपया का कि ऑपरेशन में खर्च हो जाए, एहर ओहर दे ले खातिर। समझियो, लाओ चुपचाप, तोहरेन जीव के ताय करत ही, अपने ताय ना करत ही। ए हमार भैया, हम काहे बहाना करब? हम दर्द से कलझत हई, हमार बेटवा मेहनत मजूरी कइके इतना मुश्किल से पैसा इकट्ठा किए बा, तो हम काहे बहाना करबे? हम का करबे पैसवा के? कहाँ दयाउब? तोहा का कहे के मतलब बा? हम केका देत हई? हमें सब पता है, तू पैसा लुकाए छुपाए के धरे रहत हू, दीदी का अंगूठी, जंजीर, झुमका, ई सब बनवावत रहत, दियत रहत हू, समझियो? हम बोलित ना है, बस हमें सब पता है। ए हमार बच्चा, ई का कहत ह? अबहीं मानी ले हर महीना का इल्जाम लगावत हुआ, त कुल पैसा के हम लिखे पढ़े धरे ही रुपया के। जबानी लिखे रही, सोचे रही थी, ओका तुहू जानत हा। और रही बात यह महीना के या आज के पैसा के, तो आज तो हम दरिया से हिली नाहीं, धइ के यहीं आइ बैठ गए ही दर्द पीड़ा। आज वाला हम कहाँ पहुँचाया? जाओ झारा लइ लियो घरा के, हम नाहीं धरे ही, और ना हमार बिटिया के एक्को रुपया हम देई। और जब से बियाह गवन कइ देन, एक ठो उनका पायल तक नाहीं बनवाए के देन। के तुहसे बताए दिस कि हम उनका अंगूठी जंजीर देहन? का माई, यह बुढ़ापे में झूठ बोलत हिया? जवन करत हिया करा, लेकिन ऐस झूठ ना बोला। आज वाला रुपयवा भला केकरे हाथे पठाई देब भइया? बस संगीतिया आए ना रही, बैठी रही, दइ दे, वो काका जाबे करत है वहीं पढ़ावे, वहीं दे अइहैं। अच्छा ठीक है, हम घरे पहुँच गए ही। अम्मा के ऑपरेशन करइहैं भइया काल्हि ना, तो हम आज आइ गए ही इनके दर दवाई में जौन रुपया पैसा कम होए ओका दिए के ताईं। वह आइ गई हमार बच्चा। हाँ, हमार बच्चा 10-20 हजार दइन दिया थी, लेती ना हौके मौके पर। ई हमरे बेटवा काने में के डार दिस बात? का भइया, अबे तक ना लइ गया भर्ती करावे? चला, जौन रुपया पैसा कम होए हम कुली देब। ए दीदी, कहाँ से भर्ती कराई? अम्मा का पैसा लाए के 20 हजार देहन सबेरे, आज ये वही कहत यहाँ हइये ना बाय। ये कुल तू इनका उठा उठा दइ दिया थी। केकै कसम खाई भइया, काहे के परेशान हा तू? जब से बियाह हवा तब से 50 रुपया के अलावा माई कबो विदाई नाई दिही। ना होए अपने मेहरारू से पूछ ल्या। मेहरारुए हमार कहत यह कि अम्मा कुल दीदी का ढोए ढोए दइ देत ही अंगूठी जंजीर चैन बनवाए के। रुको, हम हिसाब का डायरी लाई के तुहें दइ देती। यही खातिर हम ना लिख पाई, जब आँखी से ना देखात तो हम संगीत का बोलाए के लिखवाई देती, लेकिन जे रुपया देती कुल के हिसाब लिखवाई देती। रुको, अपने मेहरारू से पूछा कि दीदी आवा थी तो कतना मदद कई के दई के चली जात ही। इनके जवन कम रहत है, नून, तेल, हरदी, वह खरीदवाए के धई के चली जाई थी। तौने पे इल्जाम लगावत है कि हम हियाँ घड़ी, अंगूठी, चैन, जंजीर ले आई थी, हैं? ई के तोहसे कहिसी? का रे, काहे ऐस कहत रहे, जब हमार दीदी ऐस नाय करती तो? ए जी, हम अम्मा का झूठा इल्जाम लगाएन है और दीदी का। दीदी तो हमार बड़ी मदद करत ही। हमार बेटवा बीमार रहा तो कतरा तमाम रुपया लगाए के कई के चली गई ही। हमार नंदी को रुपया नाय लेता, ना कुछ अम्मा दिए। आप जौन अम्मा का पैसा दिए थे धरे ना, हमें उसे जलन होत रही, यही लिए जौन रुपया अम्मा धई के आए रही, हम पीछे से गएन चोराए लेहन। हम कहेन जौने एक दिन गायब कई देबे तो फिर हम्मे दे लगिहें धरे का, यही लिए ई सब बात कहेन है हम। और ई सब बात गलत या। हम लाई थे रुपया दे थी और जाओ अम्मा का इलाज कराओ। ई तू बहुत बड़ा गलती किहे हा, तुहें नाय पता है कि तू कितनी बड़ी गलती किही। एक बेटवा का महतारी से अलग करा चाहत रहू तू, हैं? जब राम न करें ई दुख तुहका परे, जब तोहार बेटवा तोहसे एह तरह के व्यवहार करे लागे, ओके दूरी बनाए ले। चला, जौन गलती कई दू, कई दू, अब आज के आइंदा ना सुना चाहिए। आप सब हमें माफ कइ दइहें, हमरे अंदर लालच बस गया रहा कि जब हमारा मर्द लाए के हमका रुपया पैसा दे, तो हम वाका दई के, धई के हुआं से का दन वाटे चोरा चोराए हमहू रुपया वाली हो जाब, जबकि हमार बूढ़ा एक एक रुपया लिख के हिसाब दिया थी। जाए दा, कौनो बात नहीं, अब हम आज के बाद गलती ना करब। आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट, शेयर करिए। अब आप सबसे एक बात कहे हम कि यह तरह से मेहरारू के कहे मा ना आइहें, जैसे हम मेहरारू के कहे मा आइ के तपाक से अपने माई बहिन पा इल्जाम लगाए देहन। हमरो गलती आए, वही कहना है, जब उ यस कहिस तो हमें कहे के रहा कि ओके प्रमाण द्या। आखिर हम जब सबेरवा रुपयवा दिहे रहन तो माई हमार कहाँ गायब कई दी जुरते, केकरे हाथे पहुँचवाए दी? उ तो जस कहत गए हम वस कहत गए। ई बहुत गलत बात यह है। कबो भी मेहरारू जौन कहा है ओका परिवार वालन के से ऐसे धड़ाक से ना कहा, सोच बूझ के कहा। और अगर परिवार वाले मेहरारू पे कौनो इल्जाम लगावें तो ओका सूझबूझ कई के कहा। आप सबका वीडियो हमार कस लाग, कमेंट, लाइक, शेयर करिए। यह हाल है घर का, या कतौ पथरी के दर्द से मरत यही, दूसरे मूड़े पे अतरा बोझ। अब्बे हमार दूध के दूध, पानी के पानी न किहे होत बेटवा, तो यही इल्जाम से हम मर जाइत। हमरे तो समझे में ना आवत कि लोग बाग केतना चाल चली लेत हैं। हमार पतोहिया ऐसा नाई करती रही, का जनी कहाँ से तरह सीख गई। हमरे घर मा त ई सब होत नाय। हम कब्बा उनका पतोह अस राखे के कोशिश मा रहबे ना भएन। समझन नाय पावत अही कि का गलती कई गए, जवन ई अतरा बड़ा इल्जाम लगाए दिहिस। गलती न रहा होए त जलन ही होए और कुछ ना।